जाई। खाइ लियो, खाना खाइ लियो। देखा, देखा तुम्हार बड़की मम्मी बनाइन है कढ़ी भातू, खाइ लियो, खाइ लियो, तुम्हार जौन मन पसंद का खाना बनाइन है, खाइ लियो, उठ जाओ। खाइ लियो बाबू, खाइ लियो। तुम ना खाइयो तो हमहू ना खाबे बाबू। खाइ लियो, खाइ लियो, माँ कल्लू, खाइ लियो। ए अम्मा, पता नहीं पुनमिया खाइस हुए कि ना खाइस हुए, हमरे चिंता मइहाँ कि वहाँ जौन है भूखी हुए। यह दहिजरा का पूत पुनमिया का ना भूली, अतना मार खाइसी, अतना मार खाइसी, लेकिन पुनमिया का ना भूली। अरे तोई का पता है, पुनमिया मौज खाए रही हो। हाँ, काल गइन ना उनके घरे तो चाह पकौड़ी खात रही, उनके कौनो असर नहीं ना। तो मरा जात खाली पुनमिया खातिन। अरे खाई ले, वह खाए पिए ऐस कर रही है ऐसा। अरे कल्लू भैया, अरे खाई ले बेटवा, तुम खाई लियो, उनका ऊपर कौनो असर नहीं, तुम पुनमिया के बगैर मरे जा रही हो। खाई लियो, अपन शरीर देखो पहिले, खाना वाना खाओ पहिले। पुनमिया, पुनमिया, पुनमिया के चक्कर में यहाँ आज ई हालत में हो तुम। आज 3 दिन से जेल में रहे हो, खाई लियो। ए कल्लू, खाई ले, नहीं हम तुमसे बात ना करबे। हाँ, तुम्हारी बड़की अम्मा ना बात करिहैं, तुम्हारी अम्मा को बात ना करी तुमसे, नहीं खाना वाना खाई लियो उठ के बैठ के। हाँ, ज्यादा परेशान ना करो अपनी अम्मा का यहाँ। उतने दिन से, 3 दिन से बेचारी वहाँ परेशान तुम्हारे चक्कर में यहाँ ऐसी वैसी दौड़ी दौड़ी फिरत भूखी पियासी। तुम नौटंकी कर रहे हो, खाली पुनमिया का ध्यान है, तुम्हारी महतारी का नहीं ध्यान है कि वो खाइस हुए कि पीस हुए कि ना पीस हुए। नहीं, हम बिल्कुल नहीं ना खाबे, बिल्कुल खाबे न करब। पहले पता करी कि हमार पुनमिया खाना खाइस कि नहीं खाइसी, नहीं तो हम ना खाबे। हाँ। देख लिहा बूढ़ा, देख लिहा अपने नाती का कतना जिद्दी तुम्हार नाती, देख लिहा। अरे इका समझाओ, ई पुनमिया चक्कर में बैलाई जा रहा, बैलाई। का करी बड़कई जीजी, मन करत इहो खपार हम फोड़ डारी, वहू खपार हम फोड़ डारी। मिले छुट्टी है नहीं तो। बताओ, हुआँ से छोड़ाए के लाइन जरी मरी के, 3 दिन से बैलाई गनी के पीछे करिया ठाके। आ या वह है बहिना पुनमिया, पुनमिया रटत है। का जानी पुनमिया मइहाँ कौन ऐसा लरी लटकी हवे कि महतारी के ध्याने नहीं आवत। का जानी पुनमिया कौन रसगुल्ला रोज खवाई दियात है इके करिया टाका। ए भैया कल्लू, ए बेटवा, ए खाए लियो बेटवा। अच्छा, हमारी गोदी में बैठ के खाई लियो, आ जाओ, खाई लियो बाबू, नहीं हमहू ना खाबे, तुम्हारी दादी खाना ना खाई है तुम्हारे पाछे, खाई लियो। का चाहत हो कि तुम्हारी दादी बीमार होइ जाए, आजार होइ जाए, कमजोर होइ जाए, हैं? ए बेटवा कल्लू, खाई लियो। नहीं, हमका कहू के हाथे खाना नहीं खाए का, हमका बिल्कुल खाना नहीं खाए का। पहले पता करा माँ पुनमिया खाना खाइस कि नहीं खाइसी। मन करत बड़की जीजी जाई आ पुनमिया का झोंटा पकड़ के इठे ले आई यही कलुआ के पास। यही का बताई दिए, करिया हटा के हम खाएन कि नहीं खाएन। कल्लू, ए कल्लू, उठ जाओ, उठ जाओ, देखो तुम्हारी खातिन पकौड़ी लेके आएन है, बरा लेके आएन, उठ जाओ, उठ जाओ कल्लू, हमारी वजह से तुम आज ही कंडीशन में हो, उठ जाओ। ई देखो बड़कई जीजी, देखो आई गई पकौड़ी बरा लइके। अरे हमार पुनमिया आई गई, हमका पता रही हमार पुनमिया हमसे मिले जरूर आई, हमका देखे जरूर आई हमार पुनमिया। आ जा पुनमिया, 3 रोज से पता नहीं तो खाए कि नहीं खाए, हमका पता तो खाना ना खाए होई है। हे कल्लू, हे कल्लू, तुम यकीन करिहो, ई ना करिहो, हम 3 रोज से सही में खाना नहीं खाएन, हम भूखी हवन भूखी। हमका जब तक हमार कल्लू जेहल से ना आई जइहैं, जब तक हम खाना ना खाबे। अपनी अम्मा के चोराए के हियाँ आएन बरा लइके तुमका बनाए के, खाई लियो, खाई। हरिया दोनों में गजबै प्यार है, गजबै। हे भगवान, इतने बिटिहनी बिटिहनन के कतना प्यारा, महतारी का, दादी का, बड़की मम्मी का भूली गए हैं। हे भगवान, राम राम। चलो अच्छा कल्लू, अब तो खाई ली, अब तो तुम्हार पुनमिया आई गए, अब तो खाई लियो कम से कम। 3 दिन से दाना पानी नहीं गवा। अरे सासू अम्मा, अब काहे ना खाई, अब तो भरी लई। महतारी खवावा अत्ते दिया से नहीं खाई, अब पुनमिया लाई तब खाई लई, देखे भाई। हमका पता रही माँ पुनमिया जरूर आई हमसे मिले। अत्ता प्यार करतू, हमका पता रही है। नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं कल्लू, जाने कि नहीं, प्यार दुलार कुछ नहीं करी था। बस ई खातिर आयन है कि हमारी वजह से तुम जेहल में बंद रहे, ई खातिर आयन है कि चलो उनका पछतावा कई लई। अरे चल पुनमिया चल, हमसे झूठ काहे बोलत, हमका सब पता है। ला अच्छा, हम तो बरा खाई हाथे का बनाए, तोहिन बनाए है ना? हाँ कल्लू, हमहिन बनावा है। अच्छा पहले रोब बंद कर दे तब फिर खाई। लियो, लियो, अब खाई लियो। बहुत टेस्टी रहे, बहुत टेस्टी पुनमिया तोरी बरा, बहुत टेस्टी रहे, बहुत मौज आ गए खाए में, यहाँ पेट भरी गा पेट। देखे बड़कई दीदी है के कलाकारी करे आठा के, महतारी अपनी ब्याह से लीलावत है, तो नहीं लीला। देखे, वह बिटिनी आई गा 4 दिन का, बिटिहनी आए के खवाई दिहिस, बड़ा खाई लिहिस। देखा बड़कई जिज्जी, का बताई बड़कई जिज्जी, हमरे जियरा में बहुत आगी लागी इतनी समय, का बताई, न हम तो घर की न घाट की। अब का करी, कम से कम सोची चलो यही के हाथे खाई लिए, अति देर से जिद पकड़े बैठे रहा, कुछ तो खाइस, नहीं तो इका पुनमिया का बहिन हम भगाई देई त बहिनी। मगर का करी, हमार लड़िका से परेशान मजबूर है ना, ई नहीं खाइस और भगाई देई तो खाबो न करते, ना हमरे हाथे के ना वही के हाथे, कम से कम खाई तो लिहिस। चलो होइहैं चुपाई मारो, धीरे धीरे अब सब शांत होइ जाई। हाँ, जाने कि नहीं, अब एका खाई दे दू चार दिन, एका शरीर है बहुत कमजोर होइ गया, हुआँ खाना पानी नहीं पाइस। और कौनो बात नहीं, वही के हाथे के सही बिटिहनी के खाई ली दे पुनमिया के हाथे के, वही के बाद दो चार दिन बाद अब समझाई दीन जाई। हाँ, अब एका प्यार का बहुत उतारा नहीं ना करे हटा का। तेरी आशिकी में जाना, तेरी आशिकी में जाना, दुनिया भुला दूंगा। तुम चाहे बचो जितना, हम तुमको चुरा लूंगा। ओ पुनमिया आ, तेरे घर आऊंगी, तेरे घर आऊंगी, दुल्हन बन जाऊंगी, दुल्हन बन जाऊंगी, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी हो। हाँ। बजेंगी ढोलक, बजेंगी ताशें मेरी सगाई में। चूड़ी ये खनके जाने मोहब्बत मेरी कलाई में। हमको तुमसे प्यार है, प्यार है, प्यार। हमको इकरार है, प्यार है, प्यार। ओ। आ। हाय दैया रे दैया, अरे देखा बड़कई जिज्जी, अरे देखा बड़कई जिज्जी, हमरी आँखिन के सामने वही ई बेशरम समन वही गाना गा रहे, देखा बड़कई जिज्जी। वैसे हमहू का, हमरी जवानी के दिन याद आई गए। बूढ़ा अबकी बिगाड़िया ना, नहीं अबकी झेल गवा ना, तुम्हें हम गटइन दाबी दिया बुढ़ंचौ, जाने कि नाही बुढ़ंचौ। अबकी अपने कलुआ कइहाँ ज्यादा सपोर्ट करे का जरूरत ही नहीं ना तुमका। चल अच्छा कल्लू, फिर हम जाइत है, ठीक है? अब जैसा हाल चाल हुआ फिर हम हाल चाल लिया आवा करबे, तुम आराम करो, रेस्ट करो। अब दोबारा हम तुम नहीं मिल सकित, हमार अम्मा बहुत बहुत ज्यादा पाबंदी लगा है, चुराए छुपाए के आयन है। अच्छा, तो यह कही, अरे पुनमिया इनके घर मिले आई कलुआ से। अब तो हमका पुनमिया का अम्मा का बतावइन का परी। तब बहुत बढ़िया न्यूज मिल गए हमका। उ न्यूज गांव भरे में फैलावइन का परी। इके वजह से जेल में बंद रहा कलुआ। अब पुनमिया चोराए के मिले आई। अबहीं जल्दी से जाइत आग लगावे। हाँ? हे बच्ची पुनमिया, ए जल जा, जा अपने घरे बच्ची हो, नहीं तो महतारी वहतारी आ जाई तो फिर पिटाई जइहै, तो पीटी जइहै, जा। ठीक है काकी, अब हम जाइत है। जा पूनम जाओ, बाय बाय, फिर मिले आई जायो।